लो बहिनी, ललका दखिनहा कत्ती साड़ी लइ आएन। केतना दिन से ललकी दखिनहिया कचुआए रही हम्मै, साड़ी लइ आओ अम्मा, साड़ी लइ आओ। लियो आइ गा साड़ी, साड़ी तो बहुतै अच्छा है। का करी, पैसा कौड़ी क बहुत समस्या रहत है, लेकिन इनका सबका कौन पता है। लेकिन इन्हें सबका जौन कहि दिया, जौन मिले के चाही। लेकिन अब्बे मोटकी देखी तो मोटकी तो जरि के आग होइ जाई। लेकिन का करी, ललका दखिनहा के नैहरे जाए के रहा, तो दुनो जनी खत्ती लइ आए हैं। मोटका के नाई जाए के है, मोटका बादी में लइ लिहैं। पंचमी आज हुए, आज ललका दखिनहा चली जाए अपने नैहरे। जल्दी जाए का, जल्दी लौटि आवे। ललकी, ए ललकी, दखिनहिया, ए दखिनहिया। पता नाई कान कहाँ इन्हें चली गई। घर ही में काव बनावत रचत हैं। नहनेन के कुछ पता नाई रहत है, कब कहाँ रहें समझ में नाई आवत। नहनेन के नखड़ा। ललकी, ए ललकी, बौरापन चढ़ गा है। सुन नाई परत है, कब से बोलाइत है। अरे निकरबू कि घर ही में से चिल्लाबू? देखो, तोरा दुनो जनी खत्ती धोती लइ आई। कहाँ रहि गे दखिनहिया? बोलाओ ऊके। ए दखिनाही, कहाँ हयू? हियाँ आओ, अम्मा बोलावत ही। अरे अम्मा, साड़ी वाड़ी लायू, केका खत्ती लायू अम्मा? अरे तोहरे ही दुनो जनी खत्ती लाए हम। देख लियो दुनो जनी, अपन अपन साड़ी बिछि लियो। बादी में छछंद ना पारियो। कढ़ाई के साड़ी लाए हैं, चौड़ा बॉर्डर वाला, फाल लगावे के काम नाई है। अरे अम्मा, बिना फलवे के चली? पहले के जमाना जाए दियो, अब बिना फाल लगाए केउ पहिरत नाई है, चाहे चौड़ा बॉर्डर हुए, चाहे पतला बॉर्डर हुए। अरे अम्मा, ई साड़ी वाड़ी केका खत्ती आया है? अरे ये ललका दखिनहा के नैहरे जाए के रहा, तो सोचन जाई ले आई दुनो जनी खत्ती। अच्छा बूढ़ा, तो जे नैहरे जाए ते साड़ी पावे और जे घरे रहे ते कुछ ना पावे? ये मेर का तो नाई चल पाई। तू हम्मा खत्ती सड़िया काहे नाई लायू? हम नैहरे नाई जाब तो पंचमी के दिन हम नाई साड़ी पहिरब? अरे पहिरबू काहे नाई, तुहें केउ रोके है? हम तो सोचन कि तुहें घरे रहे के चाहे जौन साड़ी पहिर लेबू। और ललका दखिनहा के नैहरे जाए के तनी शुद्ध साड़ी ले आई, चार मनई देखिहैं। तो मोटकी ते हंगामा मचाए है। कहूँ लइ लिहे सड़िया, लेकिन दुइ चार रोज रुक जा, पैसा कौड़ी हुए दे। अरे बूढ़ा, तोहार चाल हम सब समझित है। मोटकी के खाली कमावे खरती हियरत छिउ। दिन रात काम करत करत हाथ गोड़ केथू करम क नाई रही है। करत करत हम मरि जाइत है और खाए पहिरे के जब हुअत है तो बूढ़ा ललका दखिनहा के हेरत ही। अरे जिज्जी, अम्मा तो कहत ही कि बाद में लइ लिहो तुहू सड़िया, काहे हल्ला मचाए हो? अरे ललकी, तहू बूढ़े वाली करबे, जौन तोका खत्ती सड़िया लइके आए हैं। वही लायक बनवरिया हैं, नहीं केहू के तान नाई सुने के परत। अरे ललका, हम तो जनते रहन, ई मोटकी करकच ठानी है साड़ी खत्ती। पेटी भर साड़ी धरे ही, लेकिन बर्दाश्त नाई है साड़ी देख के। अरे दखिनहा, ये ऐसे मोटकी भैंसिया करते ही, जब हमरन खत्ती कौनो सामान बूढ़ा लइ आवत ही। ललकी, दखिनहिया, ले जाओ अपन अपन साड़ी धरो। छुयू ना दुनो जनी साड़ी, हमरा संती जब साड़ी आइ जाई तब्बे छुयू। अरे मोटकी, तोरे एतना नाई सोच समझ है कि वो नहनन के नैहरे जाए के है, तो उन्हें चली जाए तो हम बादी में लइ लियब। बड़ी बड़कवा है तैं, इतना तो समझ होई के चाही। सुनो बूढ़ा, ये दुई साड़ी के बजाय जो तीन साड़ी लाए होतियो, तो हमरो जियर में तनिका खुशी रहत। लेकिन जब देखो तब हमही तू बगलियावत हियो। तोहरे घर में सबसे बुरी हमही है। हमें दियो पैसा, हम जाई था अपने मन के ही लागे साड़ी लेके आई था। देख मोटकी, हमरे लगे पैसा कौड़ी बचा नाई है, जौन पैसा कौड़ी रहा हम ये ले आए हैं दुई ठू। बचा हुआ चाहे ना बचा हुआ, हम ओकर साथी नाई हैं। सबके लिए पंचमी है, हमरे लिए पंचमी नाई है का? अरे मोटका, हम कही थे तोहरे लिए पंचमी नाई है। देखो जिज्जी, लड़ो झगड़ो ना, हम तो पुरनके सड़िया पहिर के जाब, तुही लइ लियो नौका। अरे जब तोहरे दुनो जनी के मन पसंद आ है तो हम कैसे लइ लेबो माँ? अब तोहरे सब रहाई दियो हम्मे साड़ी दिए खत्ती, बनवारी अइहैं तो नहीं लइहैं साड़ी हम्मे खत्ती। अबही तक तो कुछ बोलत नाई रहन, लेकिन अब सुन मोटकी, बनवरिया दहिजरक पूते से तो हम हारी है। बीसन साड़ी लइके आ है अभी पिछल के महीनों में दादा, और तुहें अबही साड़ी का लाला परा है। ई नाई सोचतियो कि वही में से चाहे जौन पहिर लेई। यही दुई साड़ी खत्ती तू करकच ठाने ही तब से। देखो बूढ़ा, उ सड़िया तो हमार मर्द लाए रहा। तोहरो फर्ज बनत रहा कि उन्हें दुनो जनी खत्ती सड़िया लावत रही तो हमहू खत्ती एक ठो ले आवती। लेकिन जिंदगी भर दुई अखियाही करे हू, आज कैसे तू सोच लेबू कि मोटकी खत्ती लिए चली? अब लइ लियो तोहरे सब सड़िया, हमें नाई चाही, करो पंचमी। लेकिन इहो एक बात सुन लियो बूढ़ा, जौन पंचमिया के खाए 18 जने के बोलाए हियो, गोझियो झियो बनवाए लियो, तब दुनो जनी के पठाइयो, नहीं हम बनाइब नहीं अकेले। ठीक है जिज्जी, हमरे गोझिया बनाई देब तब्बे जाब, अकेले तुहें नाई परेशान होत रही। अरे काहे नाई बनाई देबू गोझिया दुनो जनी? अरे जौन सड़िया पाए हो दुनो जनी। देखो ललका, रोज जिज्जी जिज्जी करत करत मुँह खियाई जात है, लेकिन आज ये दुई ठो साड़ी खत्ती देख लियो कितना बवाल खड़ा करे ही। इस तो केउ अपने दुश्मने संग नहीं करी। अरे दखिनहा, ई मोटकी नागिन है, नागिन। कब डस लिए कोनो पता नाई है।